बुढ़ऊ जीव उबियाइ के बाटे, ये रंग रंग बनाइ बनाइ खवावत ही, ऊपर से गाँव में घूम घूम हमार पिचाल करबे तू। कुछ ना करता है। ओ, कुछ ना करे होते। का भाई होता है? का भाई करत या तू? ए, नहीं पूछ रहा का करते हैं हम। का हम सुना चाहिए? तू अपने बुढ़ऊ के मारे या? नाहीं बाबू, हम का बताई, अबे नहीं हमका मारे ने। ए दुल्हन रुका, का भाई फेंकत क्या है? उसराइन या बाबू, और का बाटे? अरे त हमरे जमीनिया में फेंकबू? केस तोहार जमीन आय? अबे ई देवलिया बनी आय जौन ना, एतना एक हाथ अमूर छोड़ के बनी बा, ई अपने ना फेंकत ही। अपने नहीं सब फेंकत के, अपने का उठाओ, तुरंत उठाओ का। ए बुढ़ऊ, होश में रह, का चिल्ला जी ना ठीक होए ना, बता देत ही। हम होश में बाटे, आए हमरे जमीन में कूड़ा फेंकत क्या? हमार पुरनकी देवाल देखत हा तू, देखत हा कि ना देखत हा? हम देखत है, हमरे आँखिया में फूट ना गए बा, हाँ। जो तू देखावत क्या? हाँ, तो उही के सोझनवा ला, लाके रस्सिया लगावा, यहे पेड़वा के सोझवा जात बा बुढ़ऊ, लावा रस्सी लगावा तू। मतलब तू काल का तू हमका सिखावत क्या है? हाँ? अरे हम कहते हम काल से आई, लेकिन ई देवलिया काल से ना बनी है, देवलिया बहुत पुरानी आटे, ठीक है कि ना? पुरानी आटे तो यही सोझो बताए अंदर आए माए मुँह है, ठीक है ना? एका तुरंत उठाओ बस, ना ठीक होए ना। बता देते हैं। उठाऊ के ना उसराइन, रोज ही लायक बाऊ तोका जौन करे को कैले, ठीक है कि ना? हमरे बुढ़ऊ हमका बताए हा कि एक हाथ मतलब आपे वहारी देवाल में छूट गया है। हाँ, देवलिया बने के बाद एक हाथ छूट गया ना, वहूँ तक ना आया था पूरा। हम कहा था एका बनवाए के छोड़ा बा, हम एक छोड़ उठा जमीनिया एक बिना के कि कबो प्लास्टर करे को तो आवे जाए भरे के रहा जाए क्या? हाँ, छोड़ दे देबे करबू, ऐसे तू, ऐसे तोरे बुढ़ऊ। फालतू बोला जे दूसरे में पावा रोका ले, वो छोड़ देंगे भला, बतावत क्या? अरे तू अपना देखा पहले, जो अपने जमीन में बहावत है तो छनछनात हा तू। एक इज्जत से उठा लू ना, ठीक होए ना, हम बता देते ही। उठाओ ना हम, ठीक है कि ना? उठाबू तू, दौड़ता उठाबू। रोज तो बतावत है। हाँ, बतावा, देखब तो है हम। तेरी बुढ़वा की, इनका बुढ़ऊ का ई मजाल, ऐसे जब देखा तब बोली है ये। का बा बहिनी, कैसे कल्ले में बरात जात बाटू? का बताई बहिनी, केहू अगर केहू के बुराई करत ना तो हमसे सुन ना जात है। का भा, के केकर बुराई करत रहा? अरे का बताई, बता दे तब तोरे घर में झगड़ा होइ जाए। अरे झगड़ा लड़ाई ना हो, तू बताबू पहिले का बतिया बा? तू अब तोहार जौन बुढ़ौना बा ना, तोहार एतना बुराई करत है, एतना बुराई करत बा। बतावा, कहत हा 8-8 बजे सोए के उठत हमार पतो, चाय बनाए के हमका ना देत, खाना बनाए के ना देत, 12 बजे हम खाए के पाई थे, और गाँव में रेंगे निकर के बाटी। ऐसे से जौन जौन बात बोलत रहे ना, हमसे दुई पकाड़ होई के झगड़ा। ए बुढ़ऊ, ऐसन तोसे कहे ने यार, सुबेरे हम उठे 5 बजे, उनको चाय बनाए के दीन, खाना पीना बनाए के रख के, बर्तन भंडा सब कई के गए रहे खेत घूमे हम, और ऐसन बरबरात बाटे, रहा इनका हम बताई थे भाई बुढ़ऊ का। हाँ, जा देख ले अपने हिसाब से तू। रहा दे इनका हम बताई थे भाई। हाँ, बुढ़ऊ, हमसे तू झगड़ा करबे, तोहरन पतोहू से तोहिन का खुनवा हो, अब डेरा जे। ओसे बुढ़ऊ जीव उबियाइ के बाटे, ये रंग रंग बनाए बनाए खवावत ही, ऊपर से गाँव में घूम घूम हमार पिचाल करबे तू, हाँ? अरे दुल्हन, ये पगला गया कि भूत ऊत पकड़े है तोरे? भूत ऊत ना पकड़े बाटे, ऐसे मत जीव उबियाइ के भैया डाल ले। तोका हम खाना ना बनाए के देत ही, हाँ? अरे दे तू तो काम का थी, खाना ना बनाई दे तू। तो काहे गाँव में घूम घूम पिचाल करत बाटे? हमार पतोहिया कुछ करत ना, 8 बजे सोए के उठत है। हम कुछ ना करता है। ओ, कुछ ना करे होते। का भाई होता है? का भाई करत या तू? ए, नहीं पूछ रहा का करता ही हम। का यार बाबू, कैसे तू ओसे भिड़ाई गया? अरे हम ओसी ना भिड़ाई कि वो हमसे भिड़ गए। का बताई हम, कैसे ऊ तोसी भिड़ जाए यार? अरे यार, वो बिटवा हम घास या काटत रहे, देख लिया, अबे लेके आए खेते से, आए के हमका पटक के मारे लागी। का बताई, कतौ चुड़ैल उड़ैल तो नहीं पकड़ ले है आए करे? अब हमका कुछ ना पता है, हम जानित ना कुछ। इनके बाप का आज का आज बुलावा, हमरे ऊपर काय भी ना हाथ उठाए। अरे तो ना हम घर में रहा लेते अब दोनों जने का। अरे तो यार, इनके बाप ही आए का करी हैं? बुलावा बस, काहे के हमरे ऊपर हाथ उठाए, हम कुछ ना जानी, ना तोहू को ना रहा देब घरे में। ये बाबू, तू हमका लागत तुहिन पगलाई गया, मेहररुआ हमारे सही है, तुहिन पगलाना। हाँ, हमहिन पगलाना है, हमहिन मारो खाए बाटे, हमहिन पगलाना है। अब बताइए, अच्छा चला ठीक है, बुला देते हैं। हाँ बुलावा, चाहे जैसन। अरे दैया, तो मार डाए, अब घरे में न रहब, बहरन बहरे हम और। बबुआ, हमरे पता नहीं कितना जौन आटे डंडा कर रही हैं, उनके बाप के बुलावा। तनिक बात होत बस तुरंते। हेलो। हाँ बेटवा। हाँ ससुर जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम बाबू। और का हाल चाल है? हाल चाल सब बढ़िया है, आप सबके आशीर्वाद है। अरे हमार सबका कौन आशीर्वाद है, सब ऊपर वाले की मेहरबानी है। बाबूजी कहत ही आपके जौन आटे हमरे बाबूजी याद करत रहे ने। तबे तो कही बेटवा, हमरे हिचकिया काहे आवत है? कैसे हैं? अरे अब हाल चाल उनका बढ़िया ही बात है। काम करा, चला आवा ना, मिल लिया। अरे नाहीं बेटवा, देखा आज ना आ पउबे भाई, जाते हैं इमरजेंसी में पैसा निकलवाओ, पेंशन आए बा ना। अच्छा अच्छा, अरे पैसवा लेहे आया, थोड़ा सा पैसवा की जरूरत यह है। अरे बेटवा चला ठीक है, वो खाद ये दवाई वाई ले गए धाने का। एक काम करा, ई पेंशन वेंशन बाद में निकलवाया, पहले चला आवा, उनसे मिल लिया। ये बिना उनके हालत बहुत ही है खराब। अब तबीयत ना ठीक है का बेटवा? अब आवा, आप ही देखा का कैसे भा है। चला ठीक है, हम आवत है। एक से एक मुसीबत आई यार, पता ना का होइ गया हमरे महतो का। ई देखी। कहत ही, केथा बिना बाबू गिराए के मारे लागे। तू उनका नाम जिन ल्या, बता देत ही, ठीक बा कि नहीं? अरे हम कहत ही इतना नहीं, ठीक आहे बाटू। हम ऐठी नहीं, पहली बात तो यहाँ हट जा ना, तोरा वही मूड़ फोड़ डाउब, यो जान ल्या। का लागत सही सही कुछ न कुछ सवार है करे ऊपर। पता नहीं कौने मरकही मेहरारू से हमार बियाह होइ गया। बतावा, जेहन के नाय तेहन के कूटत ही है। पहिले नाय मारत रही, पता नहीं कहाँ से एके दिमाग बदलि गवा, कुछ समझ ही नहीं आवत है। बतावा, अच्छा खासा पंखा के अंदर जौना पंखा के सामने सोई थे, अब आई के हियाँ पर आई हम। ढेर ऐसी चीज या। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। अरे, कहाँ बाटे महतो, बुलाओ उनका, तबीयत कैसे है, मिलावा जल्दी। अरे, तबीयत का कैसे है? तबीयत ओसनाई खराब ही है। अरे, तो का बाबा भाई, जब फोनो तो ऐसे बताए, हम तो सोचे नजदीक आई जहाँ दिन। अब देखा, इस तरह ना बोला, मार खाए हैं। अरे भैया, बुढ़ाई दाई उनका के कहत लौडन से होत डाले। बतावा, कौनो लौडा बेर रहन, सारे न काट लाठी मारिन दे, का करिए वो? अरे यार ससुर जी, लौंडा नाई मारे यहाँ। तब के मारे यार भैया? तोहार बिटीवा। अरे कहाँ बाटेन, बोलाओ भैया, तनिक उनका दर्शन करावा हमका। अरे अब का बताई, जब से मार खाए यहाँ घर में जाए के नामे ना लेता, बहरे बहरे भाग फिरता। अब का बताई, कहाँ बाटेन, बोलावे के पड़े। बाबू, ए बाबू। आवा। कुछ तो सुने है? हाँ, हाँ, बेटवा, आवाज तो हमसे आवत ही है। आवा देखी तो। कैसे यार बाबू, तू हियाँ कहाँ लुकाए के पड़ा है यार? का करी बेटवा? चला वहाँ, यहाँ जेका बोलवाए रहा है। जय राम महतो। जय राम। यार महतो इतना डरा गया है कि कोलिये छेड़ी में छुप के बैठत है यार। अरे अब का बताई महतो, तू अपन बिटिया लिया जा अपने साथ, तब हम अपने घर रह पाओ। अब देखो महतो, छोटी मोटी बातों से रिश्ता ना खत्म कीन जात, ना नाराज हुआ जात है। अब गदेला ही होई जो है गलती भाई, उनके तरफ से हम हाथ जोड़ के माफी मांगत है। अरे माफी के बात छोड़ा बाबू, हमरे ऐसा गिराई गिराए रही ना, अगर हम मौके पहुंचे न होई तो जान ले निपुरी गए रहन। अरे नहीं बेटवा, देखो बिटिया हमार समझदार यह है। अब जानता हो जो थोड़ बहुत दिमाग या खराब रहा हो, के गुस्सा के और ऊपर उतर गए हो। हाँ, समझदार है यही, तब घोड़वा देख दबाए रही कि 5 मिनट में निपुर जाई। देखो महतो, छोटी मोटी बात दिल पे ना लीन जात राजू। अरे छोटी मोटी बात होए, 5 मिनट और न पहुंचो अदमा बेटवा, तब तो हम पहुंच गए रहे ऊपर। बताओ ता छोटी मोटी बात, हम कुछ ना जाने। उनका लिया जा अपने साथे बस। का बाबू, हमहू जाए के परे फिर सथवा? का करे तू जाबू ससुर के नाती? साले तू ही सब करावत है नालायक। अरे तो हम का करावत ही यार, हमरे ऊपर तू खिसियान रहत है हरदम। तू ही साले उनके नथिये तनिक टाइट के होते ना, तो आज हमका मरती ना होए, तब तो अपनो डरात रहा तू। अरे तो का करी, डराई ना, बताओ ता। अब देखा माता, हम कहत ही लड़का बच्चा है, उनका सुधारा जात है, ना कि जौन आटे तुरंत घर से बाहर निकाल दिया जात। हाँ, तो सुधारा जात, तो उनका बुलवाए के समझावा, ना तो हम तो भैया ना रह पाउब, ना उनका रहिन देब घरे में। ए, गवैया तनी बुला लाओ तो उनका हम समझाई, कहू अपने बुढ़ऊ मारा था। देखा तो हमारे यहाँ कुल करिया होइ गया है, दबा दबाए। अरे माता जाए दे, तू तो 4 साल से, हम 20 साल झेले यही एका। जानता ही अपने महतारी अब गए बा, एकर महतारी जब दिमगवा खराब होता है ना, तो हम भीतर में लग जाए, कूटत रही। अरे तो पहले ना बताता, बियाह के पहले बताओ तो हम बियाह ही ना करी, तब तो हमका फंसाए दिया। अरे नाही मातो, फंसाए उसाए ना, देखो बियाह गवन झट मंगनी पर बियाह होइ जाए, कुछ बातचीत करे मौका ना ला। का कहत ह बाबू? अरे कहत है बियाह पहलो पागल पगलात रही थोड़ थोड़। बियाह पहलवा ही ना पगलात रही, एक महतरिया पगलात रही। अरे तो महतरिया पगलात रही थी, का करे यहाँ पगलात गया फिर? का हो बाबू, मतलब हमार पागल मेहरारू से बियाह कराए दे तू? हम का कराए दिन? या नहीं कराए यार चोरी तोरे ससुर जी। अरे तो हम कहत ही अगुआ के रहन है, तोहार भाईनवा रहन है, ओकर सब पता रहन होए। अरे तो केउ घरे जाए देखत बा? का हुआ डेरा डाले रहन इनके हियाँ? आधा तो डर बनाए के रख दे, जान ले। नहीं, नहीं बेटवा, बिटिया में हमरा कोनो कमी नहीं है। संस्कार के तो माने में जान ले, हमार बिटिया गाय है। नमस्ते बाबू। नमस्ते बिटिया, नमस्ते। और ठीक बाटे? सब बढ़िया है बिटिया। ई का हम सुनत रही है, तू अपने बुढ़ऊ के मारे है? नाहीं बाबू, हम का बताई, अबे नहीं हमका मारे ने। अब काहे बाटे तो हम घरे में ना रहा देब। अरे का झूठ बोलती है महारानी, हाँ? का हो? कान रहा पहले, का मारता हो? कहो तू दू जने बाप पूत मिलके हमरे बिटिया परेशान करता, मारत पीटत है। हाँ बाबू, बहुत मारे बाटेन हमका। कहाँ मारे यार, कहाँ मारे यार तोका? तोरे सामने धक्का दे दे। यार, बेटा, बतावा तू सब, तोका का का ना दीन यार। गाड़ी मांगे, गाड़ी देन, अंगूठी मांगे, अंगूठी देन, चैन ना मांगे रहा, चैनी दीन, 50,000 रुपया तोका तिलक दीन। अरे तिलक बरिच्छा जाए भाड़ में यार, झूठ बोलत यहाँ साफ साफ। नाहीं बाबू, हम झूठ ना बोलत है, कहा हम खाना ना बनाए, बतावा, अपने किया दोनों टाइम हम खाना बनावत रहे ना। का हो अरे यार, बाबू? माँ बिटिया इतने मस्त खाना बनवत आजू, खाना साथे साथे तू सब अंगूठी चबाई जात हो बे। बेटवा हो, ई सही सही पगला के बा। तो आज हम ई सब कुछ ना कहत रहे, ये डायरेक्टर पहुंची ढोड़िया के हमका मारे लागी। देखा कि ना? हमका पागल हम गिनती कइ देत बाटे ना, अब हम कहाँ जाए बाबू? पागल में गिनती ना करा जाता तो बपुआ पागल कहत बा तोका। तू पागल रहू पहले से, तो हमरे साथे बियाह कइ देहनी। अरे नाहीं बिटिया, हम तोरे माता जी कहे तोका ना कहे। अब देखा बेटवा, आज तो मार रहा बाप पूत मिलके, आज के बाद हमरे बिटिया जौन आता है ना, मारा जिन, नहीं ठिकाए ना। का हो बाबू? और तो और बाबू, का दिन तोका हम घरे से निकाल देब। अरे, इस तरह कहबे ना भाई है, ये गिरा के एकदम जान ले दबा रही, ढोलवा बाबू के हमरे पहुँचे छोड़ाए कैसे हो, ना मार डाए होती। अच्छा बाबू, तो संस्कार इतना बेकार बा, हम बूढ़ो पे हाथ उठा सकित है, बतावा? अरे नहीं बिटिया, वो तो हमरे यकीन ना होता, पर हम कहे बूढ़ पुरानिया है, बिटिया घरे कहन, बिटिया गुजारा ही हो चाहे, थोड़ बहुत मार लीन। बतावा, ये सब तो तू नहीं चाहिए हो। अब देखा, हमका लागत कुछ ज्यादा ही अब बाप और बिटिया मिलके अब उल्टा सीधा बनावत आ कहानी। ये संस्कार हो जाते हैं, आप नहीं हुए। ए, मातो, देखो, संस्कार पे ना जाया। और कागज का पागल थोड़ थोड़ यहाँ, अब कहा था जान तो कि हमारे भी गलती साफ साफ निकाल देता। अब भाई, तू सब तो मारे पीटे आ बिटिया हमार बतावत या। अरे मारे ना है, झूठ बोलता है मिलके यार, दोनों जने यार मूड खराब करता है बस अब तुसे। अब जान ले, अब हमार मूड सनक गया, तब हम पगलप्पन पे आ गया, तो फिर सब उल्टा सीधा होए। अब बेटवा, जब तू हमरे सामने इस तरह बात करत हा, कैसे मान ली बिटिया मान या सुखे में राहत होए? हाँ, तो काम कर लिया जा पे बिटिया। ऐसे कैसे ले आई जाई राजू? ना ले आई जा। ना रखब हम अब। अरे यार, सर, भाई देखा, हमने तो घर बिगाड़े ना आई। अब बिगाड़त है क्या यार? सीधा सीधा मार खाए हम, लेता पक्ष बिटिया के अपने। अब चलो ठीक है, मार 2 मिनट का तुम्हारे खाए यार। अरे लड़के गलती समझ के माफ कर। ए, लड़कियाँ ही, लड़कियाँ ही लड़कियाँ। अब देखो भाई। लड़कियाँ होती तो अपने घरे रखे रहते, का करे बियाह क्या? बाबू ऐसे छठिया जात हन, जोने बाती के ना छठियाने रहत हन। देखो बिटिया, जैसे हम तोहार माई बाप, वैसे नहु है। जानती है, आज के बाद कोनो गलती सुनी ना हम। अब देखो महतो, अब बिटिया के हम ऐसा ज्यादा ना बोलते ही, वो मैं अपने माता जी के लगा फोन करके बताई दे। अब घर जाते मान तो जानते हैं, वहीं धई बेलना, धई झाड़ू गिरे हमारे पीछे। ठीक है माता, अहीं लड़के बच्चे तोहरे जैसे चलउबे वैसे चलिए, हम हाथ जोड़ के माफी मांगत है, अब ये गलती ना होई। हाथ जिन जोड़ा, चला ना गलती माफ कर दी जाता है। चला ठीक है, लेकिन इलाजो करावे के पड़े एके। अरे भैया, वो सब सही है, ये जान ला कि कुछ भा ना है ना, बिटिया में कमी कोनो ना है ना। चला ठीक है। हम चली फिर? चला। हाँ, चला। ठीक है, चल। प्रणाम। खुश रहा, खुश रहा। अब देखा बिटिया, घर दुआर चलाए चलत है, लड़ाई झगड़ा ना कीन जा, ठीक है? हम चलते ही, भैया लिया चला है, घूमता है जाए एक आध दिन। चला देखब जब टाइम लागे। चला ठीक है, चलते बिटिया। ठीक बा। एक काम करा, जा तनी खाना बनावत हो, अबे बाबू खाए नाय बाटेन। तनी के हमरे बाबू के जाए दे तो बनाई। जा। पहले एक बात बताओ, दू दिन हमरे बाप का के बोलाइस है? के बोलाइस है? अरे, तो हम कहते हैं, माँ, ऐंठे वाली क्या बात है? काहे बुलाए हैं तू दू दिन? के बोलाइस हमरे बाप का हियाँ? अब देख ले, जाता ही मान रंग बदलत हियाँ भाई, फिर फोन कर देब हम। तो तू अच्छा, देख। मेरे बाप का? अरे, बाप को बोलाओगे? अरे।